करो बारात, हम गोबरे ठान अपन शादी ब्याह बैठ गए हैं, अब के जाई यही महामारी में इनके बारात करे? पता नहीं का तंग किहे हैं, कहते अब अइबो ना तो ठीक ना होई। एक तो दुनिया की महामारी चलत है, हम जाब तो लड़के मनिहैं नहीं, पक्का है। तो पता नहीं कहाँ है लड़के। लड़कवे, कहाँ हो भैया? ओ भैया। पाए लागी बप्पा। खुश रहो, खुश रहो। अरे अभी सुबह के ने का पैलगी करत हो? अरे कैली। कैली। कहते कुछ चाहबे के तब्बे तू कहा तो कुछ कैली। और ये नवा नवा कपड़ा पहिरे कहाँ जात हो कि जने? बराती, गोबरे काका के बरतिया ना है। गोबरे काका के बराती? हाँ। अरे भैया देखा तो बीमारी इतना चलत है और तो लोग बराती जात हो गोबरे का। नहीं बप्पा, मिठाई खाए के हमें। मिठाई हम तो घरे ले आई भैया, और बराती उतनी ना जाओ। नहीं। कहाँ बराती जाबो भैया? अरे अब जाना तो कि बीमार होइ गए तो जान लियो। फूली आई एकदम से। परा रहे खटिया पे यहाँ। बताओ तो बराती, अभी कहाँ नवा नवा टी शर्ट पहन के निकल लिया हो तुरंत है। देखो हम गोबरे यहाँ जाई थे, ठीक है बराती, और जाई तो वहाँ देखी थे कि किस माहौल है, वही हिसाब से तो लोग का बताइब। अगर कोई तुका मतलब कोई बराती गाँव गढ़ी के जात होइहैं तो चला जाइए और का ले चलब तुहू कहिया भैया। नहीं पापा, हमें जाओ जाए, मिठाई खाओ जी, बरतिया। तो हम जाई तो गोबरे यहाँ, ठीक है, और समझ के उनसे आई थे, देखे तो अगर गाँव गढ़ी के चार आदमी जइहें बराती, तब हम जाबे और तोहरे लोग ना जाओ बराती, ठीक है? नहीं, नहीं, हमें तो मिठाई खाए का है। अब बरतिया जाए खाए, डीजे पर नाचे खाए। रसगुल्ला खाइयो? हाँ। ये पकड़े ना पेचिस, निकाले है कुरई काहे, बतावा तो कि रसगुल्ला खाबे। ऊ तो परसों देखा था कि महामारी चलत है यही में, एक से एक लोग मरत है, गिरत है वही नहीं है। और तू बताओ तो हमहू जाबे। जाए बाय ना कहूँ, चलो बैठो घरे, तो बताई, चलो जाओ, जाओ। हम जाए तो गोबर देख के चाहिए, गोबरो बहुत बड़ा ऊ है, शादी ब्याह ठान ली रहा, अपन जानत रहा कि कोरोना वोरोना चलत है, तब का हो? भाई, कौनो मेर जो बियाहो गौन तय भा, तो ई ज्यादा बीमारी, महामारी न जानी कहाँ से नहीं, जौन बीमारी कब्बो सोचे नहीं रहा, तवन आए हमरे देश में यहाँ दुनिया में फाट पर आए। जवाने जवान, न जवाने कदर, न पुरनिया कदर, के कब मर जाए, कौनो पता नहीं आए। अब का बताई हम, अब एम बियाह हो गवन, का रहन, पार साल टार दिहन कि चलो ई महामारी चलते हैं, सोहू ई महामारी चलते। अब कई साल हम ऐसे रणुए यही में अकेले रजाई बजाए बजाए फारी आए। अब कोई बरतिहे नहीं मिलता, तैयारे नहीं होते, का करिए? गाँव गढ़ी क्या जे कहते हैं, "भैया हम बीमारी में ना जाबे।" का बताई, संदीपो भैया कहना कि भैया होते कुछ समझा जात तो ठीक रहत। औते हुइहैं भैया हमार, आओ। का बताइए? गोबरे भैया, नमस्कार। भैया, भैया, जय राम जी। अरे भैया, जानत हो, जय राम भैया, भूल के माहौल ठीक है ना है? हाँ, हाथ ना मिलाओ भैया, जूरिन से नहीं जय राम जी कह लियो। तो ये तू हियाँ नहरिए बैठा का करत हो? घर आ गए तो पूछन तब कहीं उधरिए गए हैं। अरे भैया, लगा। खेतवा में आयन है, अच्छा। तभी मास्कवा उतारेन है। हाँ। और नहीं सारा दिना ऐसे बाबू घरा रहित है। अब हियाँ अकेले है ना। हमहू यार रखे मास्कवा, हाँ। रखे रहित है भैया, का ऐसे लगाए रहित बाबू, का करी? अरे बताए थे भैया तुसे संदीप ना, हाँ। बिहावा तय होइ गरा हमार बप्पा कह दिहिन ना। वही करते तो हम आए ना, ई बताओ, ई घरा को गाड़ी वाड़ी दिखाते ही नहीं यार, और ना तोरे घरे एको रिश्तेदार दिखात है। तोरे रिश्तेदारे ना है का? अरे रिश्तेदारे नहीं। हाँ। अब तुमसे बताई थे कि भैया जैसे कही थे ना, हाँ। ते कहते दो, तोरे दुई पूरी खरती जाबे हम जान गंवावे। अच्छा। तोरे शादी में, चाहे भाते खरती हो, दाली खरती हम जाबे जान गंवावे। ई महामारी है, कोई हमार बरतिया जाए नहीं तैयार है, अब का करी भैया? तब का करबो भैया, हम ये देखे आए ना कि चली देखी गोबरे भैंस मिल ली, और वही कहाँ है? और लड़कवे हमार भैया बहुत बुरा तंग किहा है हमें, कहता हम गोबरे भैया बारात जाबे रसगुल्ला खाबे। का करी भैया, बड़ा दिक्कत है। हम तो ये महामारी अपना कि कोई हमारे शादी में बारात जाए तैयारे नहीं होते। हाँ। अब तुसे बताए, अब का करी भैया, हो हर मेहररुआ हमार फोन करे थे, दिया फोन फोन कि का होई, बिहावा होई कि ना होई, हमें लागत है पार्सलिया जैसे हुस बारा, हाँ, हाँ। यही कर्फ्यू लॉकडाउन के चक्कर में। अच्छा, अच्छा। सोहू हमें लागत है कि कुछ परेशानी है। अरे तो कोनो दिक्कत है, जाओ अकेले ले आओ यार, जब ना बर्दाश्त होत है तब जाओ अकेले ले आओ। अरे यार, अब बियाह गवन है तब अकेले चार आदमी ना जाइए तो जेकर बराती में जाए जा थरिया भर भर भात दाल खायन है, दाल भात खायन है तो तेका ना लेके जात तो का कहियन। अभी बताओ, मान लो मेहररुआ हम अकेले ले आई। हाँ। और सुहाग रात हो तो वहाँ मास्क लगा के खटिया वहाँ ऊ वाली जाए, एक खटिया पर हम मास्क और लेटो भैया। नहीं तो इतना हम नहीं चरचरानी, ये हमहू मास्क रखे हन। और भैया, ये बियाहे से ना बियाह है भला, हम ना लेबे। ई महामारी जब खत्म हो जाए तब बियाह करब, और का करी, समझदारी यही में है। देख लो भैया, माहौल ठीक है ना, जानत हो। अब तू जबरदस्ती करते तो भैया हमहू चला चलते, लेकिन अब ना करो तो ठीक है हमारे। तुमसे बताई थे, रतिया के रतिया ऐसे यह सोचत सोचत ना, हाँ। हमार जान पता कबो कबो के दिमकिया का नसिया फाट जाई भैया। अच्छा। हाँ, तुमके बता दी, एक तो मेहरारू हमार कलकान कलकान की है ये। जब रुकी रहे एक साल और ना। अब काहे करे पड़ी है, महामारी चलते हम समझाइब कौनो मेर, और नहीं कहूँ पुलिस वाले मिल गए तो चार सोटा हमहू मरिहैं और उनहू मरिहैं, गलत कहित है? हाँ, अब चलित है भैया, कौनो मेर फोन उन से नहीं समझाइब, अब बरबरात भैया शादी ब्याह सब कैंसिल किया ना होई आज, कैंसिल। सब अब कैंसिल, अब असो न करबे, देखा जाई जब माहौल सही होई तब करबे, ठीक है भैया? चलो ठीक है भैया, हाँ, चलिए तब, ठीक है बाबू, भैया। जाओ, जाओ भैया, नमस्कार। हाथ न मिलाओ, दूरिन से जयराम जी नमस्कार कर लो, ठीक है? खेते, हमहू जाओ। हाँ, ठीक है बाबू, और कहाँ बियाह हो गवा।